दहिजरी पुताऊ, जब तू करिया कलूटा रहे हो, करिया कलूटा रहे त हमार बप्पा जब बियाह लिखावे आइन ना, हाँ, तब काहे नाहीं हमरे बप्पा के आपन सकल देखाए रहा? काहे नाहीं आपन सकल देखाए रहा दहिजरी पुताऊ? आज तुहार मारब हड्डी पसली सब टूट जइहैं। हाँ, भुजैठऊ। अरे त हम गएन ना बहिरे पैसा कमाए खातिर कि आखिर पैसा नाई कमाबे त मेहरारू घर में लाई के बैठाई लेबे त वहका खर्चा कहाँ से चलवाइबे? त यही के लेखा हम गएन ना पैसा कमाए खातिर। अब फोटो त हम फेशियल करवाई के भेजेन ना। दहिजरी पुताऊ, तुहका भगवती माई लूट के लइके जाए, मारब आज तुहार हम 12 मंडा फाट जइहैं। बाप रे दादा, जहाँ हम जाइत हन, हुआँ हमार बदनामी होत है, हुआँ हमार सभे मजाक उड़ावत है कि कैसन रही, कैसन मरद पाई गई है। हाँ, तुहरे कारण, तुहरे कारण हम दुनिया ना छोड़ दिहन, ताल पोखरा ना धई दिहन, त फिर कहियो का रहा दहिजरी पुताऊ कि काव कहेन है। जइहन पूरबवा बलमुआ, जइहन पूरबवा बलमुआ, जदुआ हमारे बंगालिनिया, जइहन पूरबवा बलमुआ, जदुआ हमारे बंगालिनिया। दहिजरू पूत के बेटवा, तुहका एक नहीं हजार मर्तबा रोकेन रहा कि पूरब देश में पैसा कमाए खातिर न जायो, वहर के बिटिया बहुत निगाह के तप्त रही। हाँ, बहुत तड़फड़ रही, कब केका जाले में बैठाइ लिया, कौनो पता नाहीं है। आज हम केथू मनाही भयन है? केथू मनाही भयन है? एतना है सुंदर चिकन चेहरा लइके, ओकरे बाद में बोल बानी ऐसन बढ़िया लइके, आज हम केथू मनाही भयन है? भुजैठऊ, 50 ठू मेहरारू रखबो, एक मेहरारू के खर्चा पुराई नहीं पावत हो, 50 मेहरारू चाही। हाँ? दहिजरू पुताऊ, तुहार हम मारब गोड़वा फ्रैक्चर होइ जाई। हाँ, अपना तो जाइबे कर दुनियावा छोड़ के, लइका तुहका अंग भंग कइ दिया बाए। ऐसन ना करे, ऐसन ना करे ललकी, नहीं त हमार गटैया उटैया सब लागत है कि टूट के लकड़ी होइ जाई। छोड़ दे, हमार मुड़वा बहुत कस के दुखाए लाग है। हाँ, देख कैसे खूनवा बहाती है। जदुआ हमारे तुहे सुगना बनइहैं, जदुआ हमारे तुहे सुगना बनइहैं, दिहैं पिजरवा में डाली हे बलमू, दिहैं पिजरवा में डाली। दिहले पिहा कोही के न पनिया, दिहले पिहा कोही के न पनिया, जदुआ हमारे बंगालिनिया, जइहन पूरबवा बलमुआ, जदुआ हमारे बंगालिनिया। हाँ, हाँ, ई का हो ललका बहिनी, ई का करत हिउ? हाँ? ई का करत हिउ? मने बताओ, बीच रोडे पर तू बनवारी भैया का नेवाई के मूड़ी मारत हिउ, मने देखवैया काव कहिहैं? बड़की दीदी, बीचे में ना बोलो तो बहुत नीक लागे। हाँ, तोहरे पसंद तो चढ़ाए चढ़ाए के एका करेठवा भुजैठवा के मारी हो एकदम पिंगल कइ दिहु है, सिखाए भराए के। हाँ, नहीं तो वैसने दादा हम देख के बियाह नहीं करे थे। आए रही मुहारा पे तिलक, हम फौरन वापस करवाई देते, लेकिन यह दहिजरी पूते से हम बियाह करे जाए थे। लेकिन आज हम कइ लिहन है तो वह हमें खूनन के धारा रोवे के पड़ती है, खूनन के धारा। खाए लिया तो खाई का नहीं हजम होती है। बताओ, आज 20 दिन होइगा, गैस सिलेंडर खत्म भवा है कि हाँ, कि गैस सिलेंडर भरवाइए। हमरे बप्पा दिहिन है स्कूटी, वह स्कूटी लेके दिनहा रात घूमत है भुजैठवा। हाँ, आज या तो मरवाई करब, या तो मारी डारब। हाँ, औ तो हम जानित हन कि भुजैठवा दहिजरी पूत नाई मरी, हम ही का मराई परी। लेकिन बहिनी ललका, ई तोहार उचित नाई ठीक परत है। हाँ, उचित नाई ठीक परत है। भला मने बताओ, देखवैया काव कहिहैं? मारी रहा त घर में अपन कोठरिया के पलवा बंद कइ लेती, वही घर ही में अच्छे खूब कूट देती। हाँ, नून मिर्चा लेखा, बस दिमकवा ठिकाने लाग जाते, समझियो? अब बहिरवा मारत हो त चार गाँव में हंगामा मच जाई कि ललका अपने मर्दे का मारिन है। हाँ। हे भौजी, तू बचावे आई हो कि आई हो और चढ़ावे खातिर हमरी मेहररुआ के? ई नाई कहती कि पकड़ के हथवा घसीट के वही लंगिया कई दी। हाँ, कब से हमार मुड़वा, देखो, देखो कैसे हमार मुड़वा मार के फोड़ दीस है, हैं, मुंगरिया लाई के। आ तू और चढ़ावत हो कि घर में बंद कई के पल्ला मारो, हैं? बनवारी भैया, वैसने मरद के साथे में वैसने करे के चाही। हाँ, जब जानती हो कि गैस के इतना पाबंदी लागी गवा है, तो एजेंसी पर जाए के काहे नहीं गैस भरवाए देते हो? बड़की दीदी, कहे त कहानिया बिकात है, कहानिया बिकात है। हाँ, हम नाई कहन कोही से तो कहीं नहीं जान पाइन। बताओ, यही मेर के चाही, हैं? यही मेर के चाही बड़की दीदी, बताओ हमें। हे बहिनी ललका, तोहरे दुई परानी के झगड़ा है, वहमें तीसरवा का करे खातिर बोला जाई? तोहरे दुई परानी यह जुनवा झगड़ा करबो, वह जुनवा एक्के होइ जाबो, तीसरवा तीत होइ जाई। हाँ, तो जैसे निपटारा कई पाओ, वैसे निपटारा करो, और कहीं के मुँह न देखाओ, हाँ, कि मुँह देखाई दियो। नहीं बड़की दीदी, हम तो ठनवा ठान लिहन है, खनुआ ठान लिहन है, या तो दहिजरी पुतऊ ये करे ठऊ रही हैं, या तो हम इनके साथ छोड़बै। हाँ, भले हमें कुआं ताल धरे के परी, नहर कुलवा, हमें कुल आज बूढ़ा से फैसला करवाए लेबै। हाँ, कि मैं अपने बेटवा के फेशियल करवइहैं टाइम टाइम से कि नाहीं करवइहैं। अगर नाहीं करवावत हिन, तब भैया हम इनके साथ छोड़ देब, इनके संगरी साथे मनाई रहबै। हाँ, हमार बहुत भद्दगी होत है, बहुत बदनामी होत है, समझियो? जैसन तोरे विचारे में आवा वैसन बुद्धि दौड़ाए ले ललकनी, लेकिन हमार गतई छोड़ दे। अब हमार गतई टूट जाई, अब्बही ऐसन दम निकर जाई कि जैसे पतंगी ऊपर भाग जाए। हाँ, बचाई लियो बड़की भौजी, बचाई लियो, नहीं तो बगैर देवरे के रह जाबो तू। नाही बनवारी भैया, हम तो नाही जाब तुहका बचावे खातिर, के जाई अपन टांग नचावे? हाँ, हे बहिनी, लागत है सही मार डारी बनवारी भैया के, हमें बूढ़ा से बतौही के परी। हाँ, बूढ़ा से बतौही के परी, नहीं तो मार डारी तो दादा यहू के उ होई, अब बूढ़ा के तो कोखिया सूने होइ जाई। हाँ, सूने होइ जाई बूढ़ा के कोखिया। जब हम जनती, जब हम जनती, मिलिहैं पिया करिया, चढ़त तिलक फेरवैती, कुंवर रही जैती ए सखिया, कुंवर मरे जैती ए सखिया, कुंवर मरे जैती ए सखिया, चढ़त तिलक फेरवैती, कुंवर मरे जैती ए सखिया। का कहे, कहे के नाई चाही बच्चा, एक तुही ऐसन हयो, तुही ऐसन हयो कि तीन तीन पतोहे मा एक तुही घर सखाड़े हियो, नहीं तो अबले घर के कवन हाल होइ जात, कुछ पता ही ना रहाए कि कुछ पता रहाए। हाँ, उ जवन ललकनी आई दादा, उ तो अपने फैशन में गुमान किहे है, कहत है कि हमार फैशन खराब होइ जाई, हम पढ़ाई कई के आयन है, और खाना पानी में कौनो ध्यान नहीं दियत है कि कौनो ध्यान दिया है। वह एक कार कइ लिहे घर के, तो उनके ज्यादा नाम होते है, ज्यादा बखान होते है। आज दिनहो रात करते रहि जाए, वह के कौनो नामे बखाने नहीं है कि कौनो नाम बखान होए। हाँ, हमार तो चलो ठीक है, अगर जे कहूँ ललकनी आइ गई घर में, तो वह के अब्बे देखियो, अब्बे देखियो घर में महकी एक ठो लाश ना निकर के गवा, तो फिर कहियो का रहा। हाँ, तोहरे बेटवा के कारण मा। हाँ, तोहार बेटवा जा कहूँ सुन्नर चिक्कन हुअत, तब तो ललकनी खटाई जाते, लेकिन ललकनी के बर्दाश्त से बाहर है। वही बीच रोडे पर ओके घिर्राई घिर्राई के मारिस है, ओकर हाथ गोड़ सब फ्रैक्चर कइ दिहे है, मारे है बारह मंडा फाट गया है, खून के धारा बहत है। हाँ, अगर होइ पावे तो जाए के जल्दी से जल्दी अपने लड़िका के घर में लइके आवो। हाँ। का होए हो बड़की भौजी, का हर हर गम गम करत हियो? हाँ? अरे सोना बहिनी, अब तो बड़ा गजब होइ जाई, बड़ा गजब होइ जाई। कम से कम अचके में तुहूँ आइ गई है, त अपने भौजाई के शकल तो देखे के पाइ जाबो। जवन तुहार छोटकी भौजाई नाई है, कहत है कि करिया मरद पायन है, ओकरे पर हम अपन जिंदगी नाई गुजारा करब। हाँ, कि ओकरे पर अपन जिंदगी गुजारा करब, खाली वही के कारण हम ये अपन जान दियाब। एक तो करिया है और दूसरे ना तो ओकरे कमाए के सहूर है और ना खियावे के सहूर है। तो बताओ आखिर कैसे रही हम, कौन है लेखा? यही कुल के कारण बहिनी मरबो किहिन है मर्दा के अपने। और सुनेन है दादा कि कहत हैं नहर कुलवा धइ लिया पाए, तो ई ना हुए कहूँ नहर कुलवा धइ लिया तहाँ अचके में हमरे सबके हाथे में हथकड़ी लागी जाए। तहूँ हंस रे भौजी, कुछो नाई होई। अरे जहका जाए के होई, उ दुनिया छोड़ के चला जाई, वहमे हमरे लोगन के काहे दुख तकलीफ होए? हाँ, अरे उनके मर्द निकम्मा निकर गवा, नाई कमाई के खियावत है, त हमरे पसन काहे चली दुख झेलाए? हैं? कौने है रेखा दुख झेली? बताओ हमें तो। कुछो ना बोलाओ, जवन जे करिहें तवन बढ़िया करिहें अपने लेखा। अरे हमार माई रे, हाँ, अरे हमार माई रे, हाँ। अरे ललका जीजी, का भवा हो? हैं? का भवा दादा? अरे बहिनी दखिनहा, हम काव कही, काव कही, रोए पर हमार दिना नाई वराती है कि रोए पर दिना वराई जाए। कंडा लइके आस पोछत पोछत आँख पूरी कटि गए, लेकिन आस नाही खतम होत है दखिनहा बहिनी कि असुइया खतम होइ जाए। दादा, केतके कारण रोवत हिउ? कवन अइसन संकट पड़ि गए तोहरे ऊपरा, जवन तू यही मेर के पोछत हिउ कि अखिया कटि गवा, असुइया नाई खतम भवा? आय? अरे बहिनी दखिनहा, कहेन हा बप्पा से अपने, कहेन हा कि या बप्पा लड़िका देख लिहौ, लड़िका देख लिहौ, जब करिया होई, तो ओसे बियाह ना करवायो हमार। लेकिन बप्पा हमारी आँखी में पट्टी बांध के हमार बियाह करवाए दिहिन। आज घड़ी हमार सोचे दिन नाहीं वराती है, और न रोए आस खतम होती है। हम तो यह विचार कइ लिहन है कि अब ओकरे कलुटवा के साथे में हम नाही रहब दखिनहा बहिनी, नाही रहब। अजुए हम जाइत हन ओकर संगरी छोड़ के, अब नाही आइब लौट के यह घर में। हाँ। जाए रहो ललिका बहिनी, एतना तू अकताइ गइउ, हाँ? अरे करिया गोरहर से का होती है, ओकरे साथे में अपन जिंदगी काटे के है, अपने वसे तू खुश रहो, वो अपने लेखा खुश रही, हाँ? जब खाना पानी के होते है तवन अपन खाना पानी दइ देवा करो, खाए पी लेवा करे, नाहीं तुहार जमत है अपन अलगवा बिस्तरा बिछाए के हुआँ अपन लेटी बैठी रहो, का करबो? अब ऐसे घर से बहिरे निकर के जाबो या कौनो कदम उठइबो तो चार लोग देखिहैं तो उ का कहिहैं, का कहिहैं भला? वह के हमें कौनो नाहीं टेंशन है बड़की जीजी, कौनो नाहीं टेंशन है। यह है कि हमरे मरे के बादी में हमरे बप्पा लगे फोन मिलाई के बताई दिहो कि आई के अपने बिटिया के चार रोड़ी माटी दे दिया है। हाँ, वैसे ना हमें पठइहैं हमार बप्पा। नाही हो दखिनहा जीजी, कहूँ ललका जीजी कहूँ नाही जाए के है। हाँ, घर छोड़ के जा कहूँ जाई तो तुहें ठीक ना होई, हमार कसम है तोहरे ऊपर। हाँ, इतना जान लियो हमार कसम है। नाही बहिनी दखिनहा, आज हमार राहवा ना रुआका, हमें जाए दियो, हमें जाए दियो दखिनहा बहिनी। हाँ, बहुत हम कचाई गए हैं वह करेठवा से। आज 15 दिन होइगा, घर में गैस नाई बरा है, वह चूल्हा पर खाना बनाए बनाए के रहित हन। हाँ, देखो, देखो कैसन हाथ में घट्ठा पड़ गवा करिया करिया के। बताओ हमें, हैं? जाए दे, जाए दे दखिनहा दुलहिन, जाए दे, जहाँ जाए के मन कहे, जहाँ चला जाए। हाँ, कोई के रोके के कौनो जरूरत नहीं है कि रोको चलाओ। हे भगवान, जैसे हम सबका छोड़ के जाइत हन, वैसे सबके जिंदगी में खुशी खुशी भरे रहो। दुख के कौनो घड़ी नहीं आवे पावे कि दुख के कौनो घड़ी आवे, वहू में हमें चार ठो गारी दिए। हाँ, आज सोचन है कि नहीं है गुझिया गुलगुला बनत है, दबाई के खूब खाबे, लेकिन करेठवा रही जरी पूते के देख लिहन तो हमार सत्यानाशे होई गए। खाली वही के कारण हम इतना भारी कदम उठाएन है, नहीं तो हम इतना भारी कदम नहीं उठौतिन कि कदम उठाई ली। हाँ, बहुत सोचेन है, लेकिन अब सोचे भर का कुछ बचबे नहीं किया है कि कुछ बचा हुए। का हुआ भौजी? का हुआ? सब है यहाँ नहरिया में भीड़ लगाए है यू, हैं? का हुआ है? हाय रे हमार बपई, हमार बच्चा आइ गइन, हमार बच्चा आइ गइन, इनका हम कवन जवाब देई, कवन जवाब देई कि तोहरे करिया के नाता उ अपन जान दिहिस है, हैं? तुहे छोड़ के भागी है, कैसे हम इनका कही बपई, हैं? हे बनवारी भैया, अबहीं ले हम नाई कहेन हा, लेकिन आज हम तुहसे कहित हन, तोहार जवन ई सकल सूरत नाई रहे, चाल नाई रहे, यहाँ पे तोहरे मेहरारू का तनिकहु नाई ठीक परत रही कि तनिकहु ठीक परत हुए। यही के कारण तोहार मेहरारू ई दुनिया छोड़ के चली गई है और तुहूँ के छोड़ दिहिस है। हाँ, और जतना जल्दी होइ पावे, उतना जल्दी उनके बप्पा लगे फोन मिलाई के और बुलाए दियो। आए के उनके बप्पा नहीं है, उनका बढ़िया से आत्मा के शांति दिलवाए दिए। हाँ। हे भौजी, जब हम बप्पा से कहेन हा कि बप्पा जब हम आए जाबे, ओकरे नैहरे से कोई आई बियाहे शादी खातिर, तब बप्पा काहे नाई मानिन हा? हैं? काहे अचके में हमार बियाह तय करवाए दिहिन? अब वह आज देखो केतना महका घटना पड़ गवा। हैं? बताओ हमें, कौनो लड़की हमसे बियाह करे खातिर तैयार होई? बताओ। कंधे पे ढोया तुझको, कंधा यह तोड़ के, कभी भी न जाना बेटी पापा को छोड़ के, कभी भी न जाना बेटी। कंधे पे ढोया तुझको, कंधा यह तोड़ के, कभी भी न जाना बेटी पापा को छोड़ के, कभी भी न जाना बेटी। या समधी, काव किहा जाई, उन्हीं केर बगिया, उन्हीं केर फुलवारी, वहे कुल मना मा बसी रहा। आयो रहा बियाह लिखवावे तब लड़का नाई देखे रहा, चट मंगनी पट बियाह करवा दिहो, वहे उनके जीव का काल बन गवा। हाँ, वहे उनके जीव का काल बन गवा है, रोई कर करबो काव? अरे समधिन, उ तो हम जानत रहन, लेकिन यक्के ठौरा बाड़ी डूड़ी हमरे आँखी के लुकड़ी रही। देखा बाबू भैया बहिनी लोग, तोहरे पचन देख लियो, जब लड़की लड़का राजी रहिहैं करिया गोरहर पा, तब जाए के बियाह करवायो, नहीं तो वैसने बियाह ना करवायो। यह देखो, केतना ह भारी कांड किहिन है ललका बहिनी, केतना ह भारी कांड किहिन है कि सोचबे मा दिनवा खतम होइ जाई, लेकिन सोचबवा नाई वराई।